है केउ अंदर? अरे बाहर आवा जाए। के हो भैया, चिल्लात हो? हम जनगणना से हन, तो आपके घर में कितना सदस्य हैं, सबका नाम बताई दिया जाए। पहले आप अपने पति के नाम बताओ। का करबो? लिखाई क है अम्मा, जनगणना वाले होई, बताएं ना आप कहीं, हाँ, पति के नाम बताओ। का करबो? हाय रे भगवान, भेजे के हमें ब्लॉक पे यहाँ लिख के नउआ। जत तोरे मनई के दिमाग खराब करे, उनका नमो है का करबो? अच्छा, अच्छा, का करबो? कई लड़के हैं तोहरे? दुई। बड़के लड़के के नाम बताओ। हम नाई जानी। अरे नाई जानत ही तो गाँव वाले जनिहैं, जब लड़के तोहार हुए तब ना बताओ। नाई जानी। अब देख लो, गुस्सा न लगवा भौजाई, नाव बताओ कही थे लड़कन का। ओहो, तो पागल तो ना है, ओकर नमो है कि हम नाई जानी। कवन मेर के नाव है? छोटके के बताओ, छोटके लड़को नउआ बताओ। नाई पता है। हम्मे पता है, हमार लड़के हुए, हम्मे पता है ना, लिख दी, लिख दी, बताओ नउआ। नाई पता है। ए भगवान, जहर रखे हो। अरे हमरे छोटके लड़को नाम है कि नाई पता है। अब तू भाग जा, तू खुद नाई पढ़े लिखे हो, आग चूतिया बनावत हो दूसरे का। अरे भगवान हो, कहाँ आए फंस गए दादा।